संपादक भैया, राम राम, जय राम जी की। का हाल चाल है भैया? अरे, हियाँ से चिट्ठी हम, वही तुम्हार पुरनके व्यवहारी जगधर मिसिर, हाँ, जगधर मिसिर बोलित है, हाँ, जगधर, हाँ। और हमरी तरफ से, हमरी घरेती की तरफ से आपके यहाँ जितने लोग रहत हैं, गाँव जवार, सब जितने लोग हैं, हिंदू, मुसलमान, छोट बड़े, अमीर गरीब, सबका हमरी जौन है, और जौन है, हमरी तरफ से राम राम, जय जय राम पहुँचे, दुआ सलाम पहुँचे, पैलगी आशीर्वाद पहुँचे, वंदे मातरम पहुँचे, जय हिंद पहुँचे, हैं? और घरेतिन की तरफ से हमरे हियाँ, हाँ, तुम्हरे हियाँ शुक्लाइन के साथे जौन है, हैं? सदा जतनी औरतें गाँव में जवार की हैं, सबका जौन है, यथोचित जौन है, पैलगी आशीर्वाद पहुँचे जौन है, और जौन है, वो भेंट अकवार पहुँचे। और भैया, और बताओ, का हाल चाल है? हैं? तबीयत में ठीक है, नहीं ठीक है? इस साल गर्मी भैया बहुत पड़त रही है। हाँ, इधर खैर पानी बरसा, लेकिन पनिवा बरसतो रहा, गर्मी बड़ी होत रही भैया। हाँ, जीव बड़ा ऊबि गा रहा है। अब ये शायद भैया का बताई, कहे वाला नहीं, तुमसे बताए थे, कहूँ नाव न लिहो, हाँ, नहीं तो, अरे भैया, जब से इलेक्शन होइगा है ना, तब से बिजली बहुत रवाए है भैया, बहुत रवाए है बिजली भैया। हाँ, दिनमा तो का बताइए, कुछ कहे वाला नहीं है, कब्बो कब्बो रातों में कट जात है भैया। इके कौनो पक्का ही नहीं है कि या 11 बजे कट जाई, कि 12 बजे कट जाई, कि 10 बजे कट जाई। हाँ, वैसी भगवान मार फूँके है गर्मी से, ऐसी बिजली वाले। जब से योगी बाबा कहिन है बिजली ठीक ठाक दिहो, इलेक्शन बाद बाबा कहिन रहा है। हाँ, सब लोग बतावत रहे पंचायती में यहाँ कि हाँ, ये खपटावा आवा रहा है और टीवी उली वीजन पे आवा रहा है, अखबार में सब बतावत आवा रहा है। बाबा कहिन रहा है बिजली जौन है ठीक ठाक दिहो, लेकिन जब से बाबा कहिन तब से बिजलीवा जैसे पता नहीं का होइगा भैया। अरे, काल पंचायती में गइन रहे, मार झाँव झाँव मचा रहा हुआँ पहिया। हाँ, वो जौन है यादव जी रहे, अरे, सब गाँव, अब गाँव तो सब पार्टी में बटिगा है ना। हाँ, हाँ, जतने कांग्रेसी जत रहे, जतने समाजवादी वाले रहे, अरे, सब मार कहें जौन है, यो है, वो है, जोगी बाबा बिल्कुल वो करते हैं। और बिजली बाबा जौन है, ये, हाँ, कहें बाबा के जमाने में हियाँ कहें देखो, हम जब अखिलेश जी रहे तो 24 घंटा बिजली मिलत रही, और अब तक इन बाबो दियत रहे हैं, लेकिन अब जौन है देखो, बिजली नहीं है, बिजली कहाँ से पैदा हुए बताई? हम कहा, काहे भैया, बिजली तो पैदा होते है, पैदा होत है, से या कोनो इंतजाम कीन जात है। अरे, कहीं पैदा नहीं होत है, कहीं जौन जहाँ जहाँ से बिजली बनत रही, वहाँ बहुत जगह पे बिजली जौन बनबे कहीं बंद करवा दी इन्हें सब लोग, सरकार वाले। आय? तो हम कहा, नहीं भैया, ऐसा नहीं हो सकत। कहीं नहीं, मिसिर मानो ना मानो, तो हमार बात तुम पूछ लियो। कहियो जौन है बिजली पैदा करे वाले जौन है, जौन इकाई होत है ना, हाँ, कारखाना, का वो सब बंद होइ गए हैं, और बिजली वाले कहत हैं, कहा कि बिजली के मांगे ही नहीं है। और हियाँ मनई जौन है मार, हाँ, गर्मी में हियाँ बरा जा रहा है। एक तो बरसात का महीना है, परवा भाई का नाव है राम, वे, हाँ, राम प्यारी गई रहा है, हाँ, बहरीवार गई रहा है, और कहूँ रस्ता में हियाँ रहा भैया, भाई का बताई, काट ली सुन के भैया, हाँ, बत्ती वत्ती नहीं लिए रही, मोबाइल जलाए रही, हाँ, मोबाइल जलाए रही, लेकिन मोबाइल के रोशनी में कहूँ देख नहीं पाइन भैया, बरसात के दिन है, सब जितने जीव जंत हैं, सब बाहर हैं। हाँ, परसों जौन है पलटू के बीच काट लीस रहा है भैया, महाप्रलय मची रही। हाँ, फिर अस्पताल जाए पड़ा, 4-5 दिन तक उनके गोड़ सूजा रहा। हाँ भैया, अरे परसों आए, परसों का काल ही आए नहीं, काल है ननकुआ के खन खजूर काट लीस। रात के मामला भैया, बिजली रही नहीं, हाँ, बिजली कट गया रहे, और खन खजूर आवा रहा सार कहाँ, मतलब बताई ना, गर्मी के मतलब महीना है, जितना जीव जंत है भैया, सब बाहर है भैया, जीव आजिज है भैया। हाँ, लेकिन का करे, का कहाँ, किसे कही है भैया, किसे कहा जाए, हम बंचे गाँव राँव के आन, देहात के आन। हाँ भैया, सबसे गए गुजरे हमें लोग माने जाए थे, ई लिए कि हाँ, हाँ, बिजली तो भैया कहूँ कहूँ 24 घंटा मिले के नियम है, कहूँ कहूँ जौन है 20 घंटा मिले के, कहूँ कहूँ 18 घंटा है, कहूँ कहूँ, हाँ, गाँव आवत आवत जौन है, हाँ, जब कब जौन, हाँ, अब तो है बदला, वो खटरा खट लगा रहा था, कहूँ उनके लाइन ठीक हो रही, कहूँ हुआँ रोक देन, कहूँ हुआँ रोक देन। हाँ, लेकिन का करे भैया, हमका तुमका से अगर कुछ बोले वाला नहीं है। हाँ, हमरे हियाँ परसों राम समुझाए रहे, कहत रहे, भैया, हमरे हियाँ एक ठैया पंखा चलत है, और जौन है, दू ठैया बल्ब भैया लाग है, उजर के वाले, एलईडी वाले भैया, और हमार बिल जौन है, कहीं कहीं वो बिल जौन है, वो 10,000 रुपया आवा है। हम कहा, ऐसा नहीं हो सकत है। हाँ, तब तक वो जौन है, सो वो हमरे गाँव वाले कुंवारे आए, कहें, हमरे हियाँ यह बात है। हम कहा, ऐसा नहीं, सबके हियाँ बात नहीं है। इका साहब से मिलके जौन है, जौन देखवा लियो, कहूँ मीटर सीटर खराब तो नहीं है, ऐसा इतना बिल थोड़ो आवे के चाहिए भैया। हाँ, लेकिन भैया, ये राज काज आए, हिमा का है भैया? हाँ, जनता हमेशा पीसी गए, अभी पीसी जात है भैया। और बताओ, का हाल चाल है? खेती पाती का हाल चाल है? बियारन लगावे वाली भय कि नहीं भय? हमरे हियाँ तो बियारन अबहीं लगावे वाली नहीं भय, 4-5 दिन लागी अबहीं कम से कम। हाँ भैया, और वो जौन लोग भाई, जिनके पास सरकारी वो बिजली वाले ट्यूबवेल उबवेल रहे हैं, वो लोग भैया अगहारे बियारन के ढील रहे महीन महिया, उनके बियारन तो लाग गए भैया। और शायद आज करीब 10, 12, 15 दिन से पानी बरस रहा है, जिनके बियारन लाग गए भैया, वही के तो चांदी होइ गए भैया। हाँ, वही के सब धान बियास पकड़ लीन, उनके खादी ऊपर गए, पासी ऊपर गए, दवाई ऊपर गए, हाँ, चकाचक लकालक कर दीन भैया। और जौन भैया छोटकाए रहे, जिनके पास पानी सहारा नहीं रहा, जे बाद में बियारन कीन, वो जौन है टुकुर टुकुर देखत हैं, खेत पानी बरसत है, भर जात है, लेकिन का करें, बियारने तैयार नहीं है भैया। हाँ, लेकिन अब बियारन धीरे धीरे सबके तैयार हो रही है। अब बियारन तैयार हो रही है, खोदवैया नहीं मिल रहे हैं। बियारन के खोदवैया जल्दी जल्दी। हाँ भैया, तो घर के इतने मनई हुआ, हाँ, सबके हियाँ इतने मनई है नहीं, जो खोद डारे भैया। काहे से बरसात का महीना है, कहा गवा है 13 कातिक 3 आषाढ़। 13 दिन जौन है कातिक के बोआई के दिन गए हैं और 3 दिन जौन है वो आषाढ़ के लिए कहा गए हैं। यही लिए जौन घाघो कहेंगे, सब लोग कहेंगे 13 कातिक 3 आषाढ़। हाँ, ये मा चट्टे पट्ट अगर ना भवा तो पानी सुखा जाई, पानी सुखा जाई, दोबारा भरे के पड़ी। हाँ, अगर कहूँ धान मान लियो बेरन लगायो दिया होए, अगर कहूँ पानी ना बरसा, हाँ, तो दवाई सवाई जौन डारे वो सब बेकार जाई, सारा खेते में हियाँ देमार लाग जाई भैया, देमार लाग जाई, पूरा धाने काट डारी भैया, कब को बड़ा नाश हो जात है। चाहे दवाई डारो, चाहे दरमस डारो भैया, लेकिन दीमक बतावत है, मरत नहीं है भैया, नीचे का भाग जात है। लेकिन का करे किसान भैया, हाँ, करे के पड़त है। अबहीं बियारन लाग नहीं है, हाँ, पर जौन है आज 3-4 दिन भाई कहा है उनसे, सुकई के ट्यूबवेल लाग है हमरे हियाँ ना, हाँ, वो वाला का समरसेबुल वाला, तो सुकई से आज 4-5 दिन से तेल लगाई थे, कब्बो कहा था मंगर के रात में दियाबे, कब्बो कहा था नहीं भिनसारे दियाबे, कब्बो कहा था का दियाबे, भैया रात बिरात में न लड़कन के भेजक, हाँ, चाहे अपना खुए, चाहे लड़कन खुए भैया, ई शायद जौन बरसात का महीना आए और रात में हियाँ निकसे हियाँ जीव जंतु सब ठंड पावत हैं तो बाहर बैठत हैं, हाँ, गली में बैठत हैं, गलियारा में बैठत हैं, सड़क पे बैठत हैं भैया, बड़ी डर लागत भैया। हाँ, और तुम्हारे यहाँ धान लाग का नहीं लाग का? हमरे यहाँ अब वही बताए तो 4-5 दिन के बाद में शुरू होई भैया। अबहीं रुपया में जौन है, समझ लियो कि कम से कम नहीं तो 15 आना धान लागब बाकी है। अब शुरू भवा है भैया, अब आजकल से शुरू भवा है, अबहीं टाइम लागी भैया। हाँ, और बोला तुम्हारे यहाँ पिपरमिंटिया कट गए रहे, नहीं कट गए रहे? आय? बच गए रहे, नहीं कट गए रहे? हमरे यहाँ तो भैया 4 बीघा कट गए रहे, 4 बीघा तो हम पेर लीन रहे भैया। हाँ, सब जने मिलकर जौन मनई उनई के लीन रहे, 4 बीघा तो पेर गए रहे, वही मत भैया खूब तेल आवा। हाँ, लेकिन भैया 3-4 बीघा फंस गए हैं। अब रोज सारा लहरा बरसत है, अब हमका जाम कहूँ गलि न जाए भैया। हाँ, अगर गल गए भैया तो जो है कि जौन है बोवा ऊख बहुत मन फरका और कीन हिसाब बचा का सिरका, इमा सिरका न बची भैया, इमा सब बेरवा पटपटा जात है। अगर सैगर बरसात हो जाए तो पिपरमिंट के खेती सैगर पानी नहीं मांगत है भैया। हाँ, धान पान और केला, इन तो ये तीनों पानी के हैं चेहरा, इनका तीनों को पानी चाहिए, लेकिन औकात में चाहिए भैया। हाँ, लेकिन अब का, अब देखो भाई, भगवाने पार लगावे। हमरे यहाँ तो वह 3 बीघा बाकी रह गए। अरे, हमरे गाँव में कई जने बाकी है, खेत में खड़ी है, रोज पानी बरसत है। अब अगर कहाँ सैगर पानी, मतलब, 2-3 दिन बरसा है, लेकिन कहाँ कि, मतलब, उतार दिन रहे अगल बगल, अगर कहाँ पानी पूरे हार बढ़िया भर गवा भैया, तो भैया फिर पिपरमिंटिया मरिन जइहे, वहीं गलिन जइहे, उमा कुछ बची बची ना भैया। हाँ, और तुम अपन, तुम्हार पेड़ के होई भाई, तुम अगार रहो ना। और का हाल चाल है तुम्हारे? केला का हाल चाल है हो? हाँ, हमरो यहाँ केला खेती होत है, केला खेती बढ़िया होत है। हाँ, लंबा दाव लगवाए हैं, 10-12 बीघा लगवाए हैं। हाँ, चौधरी लगवाए हैं। हमारे यहाँ सुनील बनुआ वाला नहीं है, वो तो, हाँ, वो तो बहुत, हाँ, कई बीघा वहाँ लगाए हैं भैया। हाँ रे, केला खेती अच्छी खेती हमरे यहाँ होत भैया। हाँ, बड़ी अच्छी खेती होत है और बड़ा बगधर केला होत भैया हमरे यहाँ के। हाँ, भुसावल वाला के यहाँ और बिहार मुजफ्फरपुर वाले केला का बाराबंकी यहाँ केला फेल कर दिया भैया। बाराबंकी केला लोग बतावत है जौन है यूपी टॉप नहीं है बल्कि इंडिया टॉप है भैया। बड़ा, हाँ, अच्छा अच्छा होत, बहुत मोटा होत, बहुत बड़ा होत भैया। हाँ, खेती हमरे यहाँ होत है भैया। लेकिन जौन सबके नहीं होत भाई जी के, या बड़ी भैया महंगुआ खेती है और बड़ी मेहनतुआ खेती है। इका मीमा जब से क्याला लगा दियो भैया, तब से जब तक घार कट नहीं जात हैं, तब तक दुइ चार मनई, छह मनई रोज चाही भैया, इमा मेर मेर के दवाई और टाइम पर दवाई मिले। जे हाँ, जे जानकार है, वो तो पैदा कर लिया थे, जे कोई जानकार नहीं हुआ थे, हमरे हियाँ जौन है, वो जौन कहना है, वे दुबई जौन है, हाँ, 3 बीघा मतलब क्यारा लगवाइन रहे, बहुत, हाँ, लोगन देखिन रहे, बड़ा मन फरका रहे, लखपति बनिबे रहे, लगवा दिन सारा केलवा, जौन है महीना 2 महीना तक ठीक रहा, उसके बाद न मालूम का होइ गवा, रोग लाग गवा, का उमा भगवान के कोप होइ गवा, सब भैया नाश होइ गवा, जौन 40-50 हजार रुपया खर्चा कीन रहे, बिरवा सिरवा लावे में, वह सब बर्बाद गवा। हाँ, लेकिन का करे भैया, किसान भगवान के सहारे रहत है। और बताओ, का हाल चाल है? ठीक है। हमरे हियाँ तो जौन है, उनके फुलझारा के जौन वो रही ना, बहुरिया छुटकई वाली, हाँ, वह भाग गए परों, हाँ, वह परों भाग गए हैं, हाँ, परों भाग गए हैं, बड़ा खूब मचा है, हाँ, वो मचा है, लोग कहा कि, और, हाँ, हाँ, और वो का नाम है, वो रमझारा बुआ के जौन बिटिया रही छुटकई, वह आपन भैया के जौन है परसों नरसों जौन शादी रही, बारात ओबे रही, और पता लाग बस जौन है जैसे काल बारात आवे थे, आज संझा के वहो भाग गए भैया। मालूम भवा कि वह कहाँ अलग फंसी रही, कौनो औरे लोग से फंसी रही, बड़ी बेइज्जती होइ गई उनके बेचारे के। हाँ, लेकिन भैया, यो समाज आए, का करिहो, नवा जमाना है, नवा जमाना है, लड़का लड़की हैं, सैगर कुछ डांट दियो, फटकार दियो, कहाँ आपन जान दे दिए, फान दे दिए, बैठे बैठाए खैयत रहा भैया। हाँ, हमरे हियाँ जौन है, एक हियाँ लौंडा रहा भैया, हाँ, अरे का नाम है उ माँ के हो? हाँ, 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 का कहा गौना के नाम हुआ? हाँ, खाले पुरवा कहत, का कहत है, पनीर पुरवा कहत, का कहत? उ लौंडा रहा मिस्र के, हाँ, अच्छा भरा लौंडा रहा भैया। अब ना मालूम का होइ गवा, मेहरवा मत महिया में जौन है, भोरहारी झगड़ा होइ गवा, और झगड़ा भए के बाद अब का बताई भैया, मारपीट होइ, मार दीस भैया, ठाँव ठाँव कुठाँव लाग गए भैया, मेहरवा मर गए भैया, मेहरवा मर गए। अरे वो तुरंते जैसे वो मतलब हाँ, जैसे वो गिरी बेहोश हुए, तैसे वो भाग लीन भैया। अरे बड़ा परले भवा भैया, हाँ, 4-6 दिन तक हमारे यहाँ बड़ा परले रहा। हमारे यहाँ सुकुल के बिटिया आए, वो कब तुम्हें लौंडी बेच रही। अरे वो गाँव सुकुल है नहीं, तहसील में रहते हैं। हाँ, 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 अरे यहाँ देवीगंज के पास कहूँ गाँव भैया है। हाँ, वो रहे वाले हैं बेचारे, अपनी बिटिया की शादी यहीं रहे, हाँ। और भैया उसके बाद वह बिटिया जौन है, ले गई अस्पताल, अस्पताल से ले जात रहे वहाँ जिला वाले, भैया रास्ता में खत्म हो गया भैया। हाँ भैया, भाई झूठे सयान सयान लड़का चार ठैया भैया हैं। हाँ भाई, छोटे छोटे बच्चा है, बड़ा वाला जौन है, 16-17, 15 साल का है, और बाकी सब नान नान लड़का है भैया, बर्बाद गए भैया। और वो ससुरो मारपीट किए के बाद, हाँ, भाग लीन, और भागे के बाद नशा फशा हम यहाँ करते रहे, नशा फशा में ये झगड़ा लड़ाई नशे फशा में भए, और उसके बाद नशे फशा में हियाँ, अरे भैया का बताई, जैसे सवेरे मेहरवा मरी, वैसे रात में हियाँ पता लाग हुई आपन गए गाँव के बाहर कुछ दूर पे हियाँ हुआ फसरी लगा लीन भैया, अपनी जिंदगी तबाह के दीन भैया। अरे बेचारे का बताई भैया, लड़कवा ठीक रहा, गड़बड़ नहीं रहा, हम लोग सामने में आवत रहा कब्बो, लेकिन अब का भगवान भैया का गतिविधि रही। हाँ, अब मेहरियो चली गए और मेहरवा कोई माँ अपनी जान दे दी भैया। अरे बड़ा हाहा मचा रहा भैया, बड़ा हाहा मचा रहा, थाना पुलिस मचा रहा। वो जौन बिटिया जौन खत्म भय है, वो नैहरे वाले सवेरे आए रहे, महा खफा रहे, बहुत खफा रहे, बहुत नाखुश रहे। थाने में यहाँ दरख्वास्त वरख्वास्त दीन रहे, लेकिन जब पता लाग वो खत्म हो गए। हाँ, अरे मलमय नहीं भक हो कहिया, रात में यहाँ खत्म भे, फसरी लगाइन, और जौन है दूसरे दिन जाए तो 12-1 बजे, 2 बजे लोगन का मालूम हो भैया। हाँ, अरे तो भैया बेचारे ये भैया छोड़ो, यो बताओ काल पंचायती हम गए रहे, हुआँ पहिया ये सब मास्टरन के सुन हड़ताल चल रही का? हाँ, हाँ, बतावत कि सरकार का हरा दिहन सब लोग। वही पंचायती में सब लोग, हाँ, उनके का नाम है, हाँ, अरे वो, उनके वर्मा जी के लड़कवा, वो मास्टर है ना, हाँ, वो रहे, और सब बहुत लोग रहे, और कई मास्टर हुआँ रहे, सब बतावत रहे कि जनो हड़ताल से किहे रहे सब। हाँ, हाँ, तो वही पंचायती में बात होत है। काल हम गए तो सब लोग, मतलब, जौन है, ये पंचायती की बात होत रही कि जौन है, वो सरकार जौन है, झुक गए और मास्टरन के जीत होइ गए। तो हम कहा, "भैया, कहाँ लड़ाई होत रही, किससे होत रही?" कहीं लड़ाई नहीं होत रही सरकार से। सब मास्टर आज कई दिन से सरकार से लड़त रहे, हाँ, आंदोलन किहे रहे, सब हड़ताल किहे रहे। हाँ, तो हम कहा, "भैया, हमका नहीं मालूम है, इधर हम जौन है ये धान ध्यान के चक्कर मइहाँ चौरा महा अखबार देख नहीं पावा, मुँह खपटावा मइहाँ, का करी, हमार तो 100 रुपया सुना बढ़ा दीन भैया।" हाँ, सब लोग बतावत है, 100 रुपया बीमा बाढ़ गवा, खपटावा चलावे के होए, तुमके बड़ी शौक होए, तब 100 रुपया रिचार्ज वाले जौन बतावत है, हर एक ऊपर मतलब बढ़ा दीन है। अब बताओ, इलेक्शन भवा है, अब जौन है, उनका खामियाजा को झेली? अरे, उनका हम झेलबै, तुम झेलिहो, मेर मेर से झेलबै, ऐसे झेलबै, वैसे झेलबै। हम पैदा यही लिए भइने, झेले के लिए। हम जनता आन भैया, हम जनता आन। चाहे तो टेरिफ के दाम बढ़ा दियो, चाहे तो खाद के दाम बढ़ा दियो, चाहे हल्दी, मिर्चा, लून, शक्कर के दाम बढ़ा दियो, चाहे ईटा, सीमेंट के दाम बढ़ा दियो, चाहे जौन तुम्हारी इच्छा होए भैया सब लोग। हाँ भैया, बताओ तो मास्टर लोग जौन है, सो योगी बाबा कल्याण है भैया। अब की बार जब से इलेक्शन भवा, तब से योगी बाबा कल्याण है। हाँ, योगी बाबा कल्याण है। योगी बाबा कहें, "इसको हम मास्टरन का ठीक कर जाबे, जौन स्कूल मइहाँ जौन लापरवाही करत हैं, स्कूल नहीं आवत है, लड़कन के पढ़ाई नहीं हो पावत है। अब हम जौन है, कहें कि हम ऑनलाइन जौन अंगूठा लागे वाला जौन नहीं हुआ भैया सिस्टम, हाँ, आप जानत हुइयो, हाँ, आप पत्रकार हो भैया, आप जानत हुइयो, वो अंगूठा लगा के हाजिरी होत है भैया। हाँ, वहाँ टाइम वाइम लिख जात है भैया।" बाबा कहें कि जौन है मशीन लगाओ सब लोग, और सब लोग सुबेरे अंगूठा लगाओ। हाँ, अब जौन है यून मक्कारी न चल पाई, स्कूल सबका आवे के पड़ी, सबका लइकन के पढ़ावे के पड़ी। अब मास्टर लोग बताओ सब हड़ताल के दिन, आज कई दिन से बताओ हड़ताल चलत रही। अरे हर जगह चलत रही, बताओ तो पूरे प्रदेश भर में हंगामा रहा, लखनऊ में हंगामा रहा, बाराबंकी में हंगामा रहा, फैजाबाद में हंगामा रहा, बताओ हर जिला जिला मास्टर बिल्कुल, हाँ, लाखन मास्टर रोड पर आए गवा रहे, हाँ, बिल्कुल भिड़ा रहा। और सरकार झुकक तैयार नहीं होत रही, लेकिन आज जौन है बतावत रहे पंचायती मइहाँ कि शायद सरकार झुक गए, सरकार कहीं अंगूठा लगा लियो, कोई पक्का जौन है जरूरी नहीं है कि तुम 8:30 बजे लगाओ, जब आओ तब अंगूठा लगा दियो, तुमका छूट दे रही ने। पता नहीं का साँच आए, का झूठ आए, वही पंचायतियों में पटपन छुअत रहा, तो बतावत रहे, हाँ, कि सरकार झुक गए है और छूट दे दी से कि अब चाहे तुम जय बजे आओ, जय बजे अंगूठा लगाओ, हाँ, लेकिन तुम समझत नहीं भैया, चाहे जय बजे आइयो, अंगूठा लगइहो, भैया, उमा तो टेमो दिखाई पड़ जाई ना। और अगर योगी बाबा करना कीन चाहत होइहैं, तो वह टेम देख के भैया, हाँ, तुमका टेम पर लगा दिहैं भैया। हाँ, तो ऐसा नहीं है, लेकिन सुना है सब लोग कि हड़ताल खत्म हो गए है, हड़ताल खत्म हो गए है, मास्टर लोग। ए भैया, और बताओ का हाल चाल है? शुक्ला जी का हाल चाल है? ठीक हैं? तो ऐसा है कि हमरे यहाँ सब ठीक ठाक है और सही का बतलाए के मौका नहीं है। और जौन है, अब या जौन है बिजली कत्ती टाइम तक का हमार तुम्हार साथ देई, तो कुछ पक्का नहीं है। ये लिए जौन है, हम एक बार फिर आप सबका, हाँ, गँवई की पाती के अपने एपिसोड में एक बार फिर से सबके स्वागत कर रहे हैं, वंदन कर रहे हैं, अभिनंदन कर रहे हैं। आप लोग के जौन है, इधर हम कुछ किचिया गए है, पाती गँवई के नहीं बनावत रहे, लेकिन तुम, आप लोग जौन है, हमका कोच कोच के हमारे बुढ़ापा में फिर से जौन है, आप बउआ कियो है, तमाम लोग कहें मिश्रा जी जौन है, हमरे बड़े बड़े अधिकारी लोग हैं और हमरे साथी लोग हैं, हमरे सब लोग कहें मिश्रा जी गँवई पाती बंद ना करो, जब तक आप हो तब तक बोलत रहो। तो भैया हो, अगर बोले चाले में कोनो गलती भई होई तो आप लोग माफ कियो, हैं? और जौन है, हम आपको जैसा पहले से आप लोग जानते हो कि इमा जितने नाम, गांव, पात्र जब हैं, ये सब काल्पनिक हमार होत हैं। घटना जो है, समस्या जो होती है, वो मूल समस्या होती है। और भैया, और यही साथे हम अपनी तरफ से, घरेती की तरफ से आप सबसे विदा ले रहे हैं। जल्दी जल्दी 2-4 दिन में फिर आपका हम नई पाती के साथ, एक नए एपिसोड के साथ आपसे मिलबे। और हम पाती तो चाहिए तो जितनी जौन है ज्वलंत से लेकर के बीती हुई घटना है, सब पर पाती चाहिए तो सब पर बोले गए। लेकिन भैया समय है, समय देखते हुए जौन है हम एपिसोड का छोटा कर रहे हैं, 15 मिनट, 16 मिनट कर रहे हैं। और अगर आप हमारे चैनल का पर सब्सक्राइब नहीं किए हो तो सब्सक्राइब कर लियो, अतना तो कह सके तो भैया, और हमारी वीडियो देखा करो। लेकिन एक बात है भैया, वीडियो हमार देखो तो शुरू से अंत तक का देखो, आराम से देखो, खटिया पहुड़ के देखो, आराम से देखो तो समझ में आई, और नहीं समझ में ना आई, इसलिए हमार नाम जगधर मिश्र है भैया। अच्छा भैया, यही के साथे आप सबसे विदा ले रहे हैं। सब लोगन का, सब पंचन का हमारी तरफ से राम राम, जय जय राम, जय दुआ पैलगी, वंदे मातरम, जय हिंद पहुँचे, और घरेती की तरफ से सबका दोनों नमस्ते पहुँचे। और इसी के साथ हम विदा ले रहे हैं, अगले एपिसोड में आपसे मिलते हैं। जय गुरुदेव, जय। हाँ, लाइट दे। अब आई तो निकलो, निकलो। चलो। हाँ। लाइट बढ़ी नहीं बा अंदर। काहे? तुम्हारे पंखा कमे चलते नहीं, यूं हमार? हाँ, यूं पंखा चलाओ, जब चल रहा है। हाँ। यार, वहाँ कुछ फॉल्ट तो नहीं कर रहा है यार। फॉल्ट है। हैं? फॉल्ट है, पंखा टाइम पे। पंखा बिजली चाहिए। वहाँ कुछ फॉल्ट कर रहा है तुमको। पक्का ही पक्का है। तुम्हारा चल रहा है यार। हमारा चल रहा है? ऐसा तो नहीं है। जो मीटिंग से है, नहीं, नहीं चल रहा है।